देखिए भतार काटी फाय फाय करे हैं यहाँ, बता का कहत है। हे बड़की जिज्जी, जब तक अलुइया छाटत है बोवे खरता ना, तब तक कौनो गौन नहीं गाए दैया हमारे जिज्जी हो। अरे ये हमार माई, देखत ना हो बुढ़िया भतरा काटी और नंदिया कुल बैठावत हैं अलुइया। अब बस सासो गारी दी है जंतु ना छार बेदनी खेतवा में चुपचाप मार के पड़ी रहा। अरे नाई जिज्जी, का भय, बूढ़ा टूढ़ा है तो का भय, गाओ हमारे जिज्जी गाओ, जोन होई तवन देखा जाई। हाँ, घुघटोरा भतार काटा, सबसे ज्यादा गरिया तो हम ही जाए थे, तोहरे सब तो बच जालू। गाओ ना हमार जिज्जी, प्लीज जिज्जी, गाए दे जिज्जी। ठीक बा माई हमार, गावत है, सुना। हो जैसे मन करी वैसे हम लसार के चलबे, हो जैसे मन करी वैसे हम लसार के चलबे, हमरे राजा जी के लिहल है साड़ी ननदे हम ते झार के चलबे, हमरे राजा जी के गिनल है साड़ी ननदे हम ते झार के चलबे। अरे हमारे जिज्जी, ऐसन गाना गाए दो ना कि हमरे सबके दिल खुश हो गए, खुश। अब ये मन कहा तो और भना भना लू बीनी। जाने मारे तोर शर्ट उजरे करे, उजरे करे, सवरे करे, सवरे करे, दिल हमके दे दे पतर करे। मंगली तोहार घरे वाली राजा जी, मंगली तोहार घरे वाली राजा जी, एको लैक्मे के ला दा ओठ लाली राजा जी, एको लैक्मे के ला दा ओठ लाली सैया जी। सुंदर हम बनी, केकर लका में बनी, पूरे पटीदारी में नंबर वन बनी, ससुरा में मिलल बा घरवा दितल्ला। ए सखी, करिया कुरुतवा में निकल जे बहरे, पूरा मोहल्ला हिलल बा। मजनुआ हीरो मिलल बा, सजनवा हीरो मिलल बा। ई तो बात सही कहू बड़की जिज्जी, बड़कनू हीरो हो, हीरो नंबर एक के दुल्हा पाए हो हमारे जिज्जी। अरे तो जनतियो नाई ललका, अरे हम हर सोमवार भूखी रही, हर सोमवार भूखी रही, हाँ, को सोमवार छूटत नाई रहा हमसे, तो पाइब नहीं इतना नीक दुल्हा। काहे ला घूंघट हम करिए बलमवा, काहे ला घूंघट हम करिए बलमवा, करे के बा जब काम खेतिए में, करे के बा जब काम खेतिए में। कि अब की चैत में हम ललका हो, अपने नैहर जाबै ना, चाहे ससुर के दाना खाए के न पाई, हम यहाँ तो रहब ना। अरे दिने दिने आलू बवावेलिन, दिने दिने लहसुन गड़ावेलिन, के करी धुपवा में इतना कमवा, हम तो करिया होइ जाबै ना। कि अब की चैत में दखनहिया, हम अपना नैहर जाबै ना। ई ससुइया भतरा काटी जीव के कालई हमरे भइले बा। ई ननदी छहर बदनिया एक कमवा नहीं करे जानेली। कि अब की चैत में हम सखिया आलू नहीं बवाइब ना। कि अब की चैत में हम सखिया खेत में आइब ना। हे लोले लाल का नानी, तीनों माई, वहाँ का करत हऊ हो? अभिन बियवा नाई छाट बऊ माई हमार, जल्दी बियवा लइके खतम होइ जात बा। अब आवा जल्दी, चलिए तैयार होइ जात बाटे। हाँ, हुआँ बैठ के काहे का फुसुर फुसुर करत हई? अरे तेज कहा तब इज्जतिया उतार लिए माई लोग। देखे ललकी भतरा काटी, बुढ़िया के चिल्लाए लाग। जो ललकी तो बियवा दया तो। अरे ये हमारे जिज्जी काव कही, हमार करिहइया बहुत पिरात बा जिज्जी। बैठ जाए तो उठ नाई पाए तो हमारे जिज्जी जा तुही दया बियवा। ये देखना ये बियवा ते दया तो। अरे हमारे जिज्जी कहे के नाई चाहे जाने भगवान, यह गटिया, यह गटिया राम जाने सुबरवा से इतना धरले बा कि एक्को कमवा नाई के पावत ही, कैसे खान बैठ कहन ला बिया बिचरवा ले बुढ़िया गरिया, एक्को करम नाई छोड़े ही नाते हमारे जिज्जी हम उठ नाई पावत है। तुही जा हमारे जिज्जी दयाओ। हाँ भतार काट, तोहरे लोग के यही जवानी में माजा ढील बाटा है। हम बुढ़ौती में जाए दौरी भतार काट। जात है देवे लेकिन अब आइब नहीं बिना ही बिना केले माई लोग। पैजनिया गिर गया नाली में, झुलनिया बसवारी में, झुलनिया बसवारी में, सारी दहिया गिर गइल बलम कया कवारी में, हाँ सारी दहिया गिर गइल बलम कया कवारी में। अरे मोरी मैया हो, पेटवा फूट गइल दादा रे बपई हो। अरे राम हो, काहे कौन तहजरक पूत एकर पचपनिया। बहिरिया निकले, यहाँ चप्पल धई दे रहा रे बपई हो रहिया में। अरे ददई हो, लात परना वरना पेटवा फाड़ जाई रे दादा। पैजनिया गिर गे नाली मा, झुलनिया बसवारी में, जिज्जी गिर गे सारा दइया लोइया का खेतवा में। अरे ये भतरा काट, मने हियाँ गिरन हमरे चोट लगवा, कमरिया में लात में टेरक होइ गया बाटा, और आलू ये तसलवा देख आग पेटा घापा से गिरा रे मोरी बपई हो। ये माई हमरे गाना सोचो हमरे भौजी के। अरे बड़की अम्मा, ऐसे सोए के फोटो खिंचावत हो का बड़की अम्मा? हे भगवती के लूटत हो निभौरा काट, मने गिर गए ना तुम्हें देखात नहीं बाटा दहिजर का पूते पेरठ हऊ। अरे हे बनवैया, हे आ उठा, अरे हमारी कमरिया में ये लागत तेरे हो गए, चल हम हॉस्पिटल लेके आ। अरे मोरी मैया का करी, गजब होइ गए ददई, पेटवा अटवा राम जाने छेद होइ गए रे दादा, तसलवा घप से करा, हम तो जानी दादा पेटवा पट्ट से फूट गई रे मोरी मैया। अरे जिज्जी, तोहार पेट ना टंकी हो टंकी, इतना जल्दी नहीं फूटी हमारे जिज्जी हो। अरे ये ललकी देखनी हो भतार काटी, आ उठा रे माई, आ उठा। उठा दे रे ललकी देखने, उठा, तसला कर पेटा फाट जाते उठा। हे बुढ़ंचा टुढ़ंचा, ज्यादा पित खोप ना चढ़ाओ, हाँ, ज्यादा दांत ना चिदरू ना, तब 32 के 36 देता ना, यही पटक के निकाल ले, हाँ, अपना गिरतीन तो बहुत छहर बदनिया करती। उठाइबे रे हमार दुनो माई बहन, उठाइबे रे मोरी मैया हो, पेटवा बहुत पिरात हो रे दादा। अरे आवत है जिज्जी, टेंशन काहे ले तू, आवत है, रुक जा, उठाई थे। तो भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसन लाग और बड़की जिज्जी गिरी हैं, ई कैसन लाग, ई तो कमेंट में जरूर बताओ। वीडियो अच्छी लाग हो तो वीडियो लाइक कर दियो, चैनल पर नए नए हो तो जाके चैनल सब्सक्राइब कर दियो। ऐसे ही रोज कॉमेडी वीडियो आप सबके पास पहुंचा करी। अरे ये भतरा काटी भैया बाबू लोग से का बतवा रहे रे दादा, उनके सबसे बदियम बतवा ले, पहले हम्मे उठा रे भतरा काटी, हम्मे उठा। आइ गन हमारे जिज्जी, आइ गन, आइ गन।